रामदेव बहिनी, भरी पान अतना तेज भागी कि का बताई। बहिनी, लेकिन ई नाहीं देखी कि हमरा घर में क्या आएगा। हम बहिनी अलगे घूम के ताकित नाई है हाली। हे बहिनी। हम भागे सर्र दे अपने घरे निकल ली। देखो कोई आया है बहिनी। देखो ताको। ओ गुड्डी बप्पा, अरे हमार करेजऊ। दहिजरे पुतऊ। अरे दुल्हा गवना वाला लइ गया हमार जवानी बर्बाद। वाह हमार मैया रे। आहा। आहा। ओ भैया, जब से हमार गवन बिहा भा, तो एक तो घर के लालची और लालचिन मेहररुओ पाइ गन बाप। और तू भतरा काटो का करे हियाँ नंगे आई? तू का गाँव भर में लेके चड्ढियो नहीं सिवाई पाई ने। हैं? पूँछ कटाए घूमत। वाह हमार मैया रे। तो बड़ा पारी हो घरा में तो और से, अरे, अरे, अरे। तोरे घरा दैया मैया रहत है। आहा। ई बताओ, चलो आई गो तो कोई बात नहीं है भैया रे, हम बड़े परेशानी में हैं यार। भैया, हम तुमसे कुछ पूछित है। हम तुमसे कुछ पूछित है भैया। आय ना, तोहसे हम पूछित है। हाँ, हाँ, हाँ। ससुर चोदऊ, यही मेर शीशा नाहीं देखा जा। ए, ई शीशा यही मेर देखा जा। यही मेर नाहीं हो भाई, यही मेर। आए हो, एका सीध पकड़ाई था, उल्टा हो जाता, अब उल्टा पकड़ाई। भैया, ई शीशा यही मेर पकड़ा जा। एका उल्टा पकड़ाई तो उल्टा, सीध पकड़ाई तो उल्टा। एका धर, एका धर। वो हमारी आशिकी एक बप्पा रे। आहा। हाय रे दैया। जोखिम तू ही नहीं हो। ए भैया, हम तुमसे पूछित है, क्यों हो भैया, कहाँ रहत हो? ये सारे, हम ऐसे बात पूछित है, आँखी मारत है। हम बिटिया हो, हाँ? बिटिया हो, तब आँखी काहे मारत है? मोछ देखो सारे जस गड़रा, एक छगड़ी चरे भरे भरे। यहर का, हम तुमसे पूछित है, के हो भैया, कहाँ रहत हो, कहाँ जइहो? हाँ, हम तुमसे पूछित है। अरे वो हमारे गोमती एक बप्पा रे। ए भैया, अट्ठे जोर से गिरो, उन्होंने गाड़ी खड्डी टूट जी, जाने रहे। ई बताओ, हम तुमसे पूछित है भैया, तू भैया क्यों हो, कहाँ रहत? यहाँ पर रहत हो, पिपरो पर रहत हो, बदरो पर रहत हो, हाँ, तब कहाँ रहत रे? कहाँ रहत? मरिन जइहो, हमार हथो हलुक है एक तो। हियाँ। हम ये तुमसे पूछित है, हम तुमसे पूछित है कि तुम कहाँ रहत हो? बाप, ये तो जस फटारा साँप फुफुआत। सरपुत, हम बोले कहे त मुँह से कुछ बोलो, तोरे जबान नहीं है। कत्ती बड़ी के? अतनी बड़ी? तब बोलत काहे नहीं सारे? ये बज दिया के ढांटी बुड़ी चोदी डाम देव खड़वा गढ़ पटनी व चले आए जंगली और झट चढ़ावे मुआ दी। चापर करन है हो। अरे डाम देव खड़वा से तुम चले हो, देवी पाटन होई के आयो। डाम देव खड़वा गढ़ पटनी व जंगली व झट चढ़ावे मुआ दी। गढ़ पर्वत से चलेओ, वो डांग डोखर से चलेओ, देवी पाटन होई के आयो, जंगलिया बाबा के जा, ओ सरपोत, देवी पाटन वाली मैया अगर घुस गई तोरे, हैं, तो 6 महीना निकलिहै। तोरे का करिहै? तोरे घुसरी जाई। हाँ। अरे हम ये घुसर गई हैं। यक्के बाटी रह के मुआई दी नहीं टीटी। ये तो बाप बड़ा करियर जर्रा लागत है हो। ए भैया, हियाँ आओ। यार कहाँ जात हो? सरपुत झर नाई, जंगलिया बाबा के जल चढ़ाओ। मरि जाबे हो, जल चढ़ाओ। चुप, चुप, चुप। हम ई नाई कहे के भैया, जंगलिया बाबा से आए। ओ का बोले, डांग डोखर से। अरे महतो जय राम, जय राम। ये तो टूटे तो। पदिया के ढाड़ी बुड़ी टोली ऐसे हजारों काम होत है। इसे हजार काम होत है। इसे लोखड़ी मारो, छियाड़ मारो, गिरगिट्टा मारो, बिट्टियो मारो, सब खजा दो। और ऐसे बहुत चिक्कन। तनी, अरे ये डाम देव खड़वा गणपति वो चलन। नीक नीक पूछे त गरियावत काहे है? अच्छा, ई बात है, तोहर बोली ऐसे है। तो और महतो ई मने ई लबड़े हाथ से नाई किया जात है, दहिने हाथ से राम राम। हाँ, हाँ। और ई कस के, और यहाँ से यक्के कौन काम? का लाग भैया? तोरे भूख लाग, प्यास लाग, सवास लाग, उठास लाग, बैठास लाग, का लाग? Hello, hello, hello. अरे बढ़िया जुआड़ छिया बस हमरिया लाग गवा। का लाग भैया? बस जैसे लाग बड़े जुआड़, बटुआड़ भगौआ बैठ गयन। अब मार किट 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 पिट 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 चल दिन। हाँ। और सातों पतोहू झगड़ा नाझे रहा, मार गुर्रे डब्बे वही में गड़े किट किटाए पिट किटाए चले गए। हाँ। अब वही काहे गिरत थी? बस चले गए। हाँ। बस जौने पहुँचे, बस जय नारायण से पाक। बिलाई गए हम। सरपुत हो, ई कहो कि लबड़े हाथ से चूतर सोचा जात है। एक के कान तो ओठ है, हाँ। तो ऐसे पाक माने। अच्छा चलो, तोरे हुआँ वही में पाक माने हुए हैं, हमरे हियाँ दहिने हाथ से पाक माने। जय राम महतो, जय राम। राम, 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 बजिए धान पीटवटी मुआई दी, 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 करो। बेटी हो तो बढ़िया, तोरे बाप बिटिया घोड़ा। पटो भगवा मुआई दी, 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 करो। बिहाया है हो। हम ई नाई कहते भैया, जैसे हुआँ चलेओ, अपने हुआँ से गाँव चलेओ, जंगलिया बाबा जल चढ़ावे। गाँव भरा है। और महतो घर के हाल चाल सुनाओ। घर के तो बड़ा चिकन। का भैया? हाल चाल। हाल चाल ठीक है? हाँ। और लड़कन का हाल चाल है? बहुत चिकन। लड़के कहाँ हैं ऐसे? घरे सब रहत हैं। नहीं तो महतीन कहाँ रहत हैं? महतीन? हाँ। सारे महतीनिया पूछो तो सुमिन्नी गाड़ी में फोन अरे ये ना यार, जैसे तू सारे महतीनिया काहे पूछो? तू ना हो तो महतीनिया से काम चलाई ली। हाँ? तू ना हो तो महतीनिया से काम चल जाए। सारे तोर बहिन हो, जेकर तू कैसे काम चलाई ली है? बहिन चोदऊ, बहिन हुए तो चलो कोई बात नहीं, मने ना हो तो महतीने के बलाई ले, कोनो काम धाम हो तो। घरे रहा थी महतीन। कहाँ रहा थी? सिकहरवा। ओ बाबा, सिकहरवा महतीन रहा थी। और का? टूटत नहीं सिकहरवा वगैरह तो गोड़ लाग नहीं जात है। अतने लंबे लंबे गोड़ हाथ है। और का? अरे बाप, तो बड़ी करियर ही महतीन। और का? मने बढ़नऊ जात तो है ना। हाँ। और लड़कवे कहाँ रहा? लड़कवा हमारा और चिकने। कहाँ? चूल्हवा में। आग नहीं भरा तब बस वही में झरसी जाए। तो मुँह मारत है, बुताए नहीं जात है। ऐसा और बहुत हरामी हो। ये बताओ, और देश कोस का हाल चाल सब? अरे बड़ा चिक्कन बगिया के ढांडी बुढ़ी तोड़ दी, बड़ा चिक्कन। बड़ा चिक्कन? हाँ। बड़ा चिक्कन, बड़े बढ़िया। हाँ, तो वह है। तोरे हुआँ पैदा फसल भैया? और तोहरे यहाँ? हमरे यहाँ गेहूँ होय, धान होय, लाही होय, सरसों होय, जौ होय, जोंधरी होय, कटुआ, लहरा। लगावत हो? खाद पानी लगाई। तब कै मने बीघा? धान होइ जात है 6-6 कुंटल। ये तो तोरे यहाँ कुछ नहीं पुरो। और तोरे हुआँ? हमरे यहाँ बहुत होत है। का हो? हमरे यहाँ अंगनी होय, मंगनी होय, जुआर होय, खाट होय, चप्पल चटवा होय। अंगनी होय, मंगनी होय, जुआर होय, उखाड़ खोस, छप्पर छप्पर। मारी हम तो बढ़िया जोड़ी बोई नहीं बुढ़ी। तब काहे मारत? का? अंगनी मंगनी तो जुआर समझन, हाँ। लेकिन उखाड़ खोस का हो? जत्ते जने बैठे सबे उखाड़ खोस खात है, खाए ना तो कोई बसरे ना। थक सारे ना, उखाड़ खोस का हो? सबे खात। क्या खात? ना खाए तो कोई जीवन बसर होबे ना करे। का होय हमें बताओ। अरे आवा महीनवा। काहे? कौन महीना रे? वह है, का कहत है? कौन महीना? जब पक तपत है। जेठ अषाढ़। हाँ, जैसे जेठ अषढ़िया आवा, हाँ। वह हम खबई पेलहरे। मरी जाबे हो, पेलहरे नहीं, ढलहरे हो। का कहत है? ढलहरे हो। ढलहरे। बस जैसे ढलहरे, चहुली उठा बांदर। बांदर नाई सरपुत, बादर उठा। का कहत है? बादर उठा। बादर। पर जैसे उठा बादर, पर लाग खिसिया। खिसियाए ना लाग, झिसियाए लाग भैया, ई सार पागल कह दी बाप हम। काहे? मरी जाओ, झिसियाए लाग। झिसियाए लाग। पर जैसे लाग झिसियाए, पर मारी गांड़ पोखर सब भर। कौन मेहरारू से पाला पड़ गया दादा आज। बिलाए गए बाप। क्या सरपुत, गांड़ पोखर नाई बाप हमार, ताल पोखर भरि गा। ताल पोखर कहते हैं? हाँ। और हम यानी गांड़ पोखर भरि गा। ताल पोखर भरि गा। एक बजे एक बिसवा कचाड़े। कचाड़े नाई बा तुका गाड़ देबे हेठे। काहे? कचाड़े नाई, गंजाड़े हो। गंजाड़े? हाँ, हाँ। तो एक मौना फैलाई दी। फैलाई ना दी हो, बोयो भैया काहे? पक्का जामा। हाँ। अब का करत हो? हम लोग ओका मजूर लगाए कटाई थे, तक ले जाते दोसर खेत में बैठवाई थे। अच्छा, और हमरे हियाँ, हाँ। हियाँ उखारा, हाँ। और हुआँ खोन देने से उखाड़ खोंच ले। अच्छा, उखाड़ खोंच। तो तरनतार कौन मेर भवा पैदा, मतलब? बस जैसे कटवा लाग बटाई दिन। हाँ? डाई लगाएन जैसे। डाई, डाई, डाई लगाए। बस जैसे पानी चलावा, हाँ। बस खूबे यूरिया आवा। यूरिया ना, यूरिया लगायो भैया। हाँ? यूरिया लगा, लगा। और जैसे यूरिया लगावा, हाँ। और गेहूं हमार खाद पानी पाए, तैसे सिया। तैसे सियान, हाँ। और चला गवा बाढ़। ओ हमार भैया कोई अत्ते अत्ते गेहूं देखे हो। न, तू छिंदरो बैठ रहा चुप। तू गेहूं देख, अत्ते अत्ते गेहूं होत है। हाँ, हाँ, खाद पानी पावत है, तब अत्ते अत्ते गेहूं बढ़त है। ओ हमार भैया, अत्ते अत्ते, अतना अतना ले गेहूं देखा है। अत्ता लैला देखा है, मने छत्ता लैला। अब अतने अतने कहाँ सारे गेहूं है? तब ये बतावत है, खाद पानी पावत है, तो गेहूं अत्ता बढ़त है। ये बड़ा बकचोदर है हो। काहे? अतना अतना चढ़ावत चले जाते हैं एरिया। कितना ऊंच होइगा रे? नहीं होत है। 6 फुट के गेहूं होत है सरफ। अत्ते अत्ते नहीं होत। हाँ। तोहर आँखी कान फूट है। काहे? तो हुआँ जमीनियन बताए है। तब कहा? नहीं कहे ना, खाद पानी पाए तो तब तक गेहूं बढ़ा। अच्छा, ई लोटवा ठीक से बता। ठीक नहीं कहे ना, खाद पानी पाए तो बढ़ा। अरे जनो, हम हैं बिसर गए। अच्छा, ये बात है, या ठीक से दिला। और का? तो मने बस जैसे होगा हमार गेहूं पाक, बस नौ मजूर 9 दिन कटावा। नौ मजूर 9 दिन? हाँ। अरे वाह, महतो तो बड़ा करियर खेती रहा। तो कई 9 जने 9 दिन, नौ थ्रेसर 9 दिन दाई। नौ थ्रेसर 9 दिन दाई। और नौ जने 9 दिन तौलिन। नौ जने 9 दिन तौलिन। और नौ जने जब हिसाब जोरिन, हाँ। तो हमार सब छटाक बड़े बीघा पुरवत चला गया। ओ हमार बप्पा मरि गए, हम मरि गए, नहीं क्या पाए कि बाप का हमरे 6 कुंटल कहाँ सारे करे। तोरे यहाँ कुछ नहीं हुआ था, हमरे यहाँ तो बहुत बुरा हुआ था। हुआ था, हुआ था, मान गए भाई, तोरे यहाँ बहुत हुआ था। और ये का हुआ सारे? का? अरे छप्पर चलो। अरे यार, ये कपड़ा वो बड़े ये फोटो में बहुत रहा। का? अच्छा, अच्छा, का बड़ी एक माल लगे रहा। बड़े नहीं अब का? का हो छोटको भाई, अच्छा, हाँ, कोहड़ा लौकिया है। ये बटिया के ढांडी मुड़ी टोए दी, तोरे हियाँ कोहड़ा कहा, हमरे हियाँ छप्पर टोडवा कहा जात है। अच्छा भैया, तोरे हियाँ जौन कहा तो हियाँ कहा तो है। ये बताओ, तोरे बप्पा का हाल चाल? साले बप्पा का नाम पूछियो तो अब हमें छोटा देख लो, आज पूछियो। हाँ, हाँ, वो तो सही है, लेकिन हाल चाल ठीक है? हाँ, बहुत ठीक है। जैसे सबका पूछ ली, मने कौनो खर्चे लाग जाए आए दिन। बप्पा? हाँ। का पूछो? बप्पा तोरे कस रहत है, ठीक ठाक रहत है? अरे बप्पा, हमरे बहुत नीक नीक रहत है, बहुत मजे में रहत है, बहुत मजे में करत है। बप्पा तोरे नाव का है? बप्पा का? हाँ। अरे बप्पा हमार जानो। हाँ, हाँ। इतना बड़ा गढ़ है, बस छोटा पकड़ाओ कि जाओ बरार में भाई चढ़ाई। बप्पा का अपने। और का? ओ भैया, या के बप्पा तब रहे, तब ई सोटा पकड़ाई जाओ, मननगर बरार मा भैंस चरावे। और तू कब तब रहे महतो? हम तब रहे। जब तब हो तब रहे। और का? ई कस करे सारे। तब ये तो वैसे आवत है, ले पकड़ के, पीढ़े पकड़ के, आई कि ऊपरे ऊपरे उड़िए। नहीं तो ई कस के भैया। और बप्पा हम पैदा के, तब बप्पा हमें पैदा के। हमार भैया, ई कौन कलजुग हो? ऐसे तो सभे लाइनिये पीढ़े पकड़ के आवत है। अच्छा, ई बात है। तब? ए महतो, हाँ? ई बताओ, तो मने बप्पा कहे तो पैदा किए हो, और बप्पा तुहे पैदा किए। बप्पा बरार में पठाई दियो भैंस चरावे। बस जैसे वो भैंस लेके गए चढ़ावे। चरावे। बस बढ़िया मुरहा भैंसिया के रे पछवा वाले जौन डहोइया है, बस धइ के लाद चढ़े लागे। बस जैसे चढ़े लाग्या, तौनी भैंसिया जना बस छुअत रहा। बस जैसे हग्गी, वो वही साथे गोबरम गिरा, वो मुँह निकला। बस सब लड़के लागे हंसे। आया है गोबरे भैया। गोबरे। का कहा? सारे इधर आओ, सारे इधर आओ। गोबरे, गोबरे भैया, गोबरे भैया का? सारे हमार बप्पा होए, हम तुकारी का तू। सारे गोबरे भैया का? गोबरे भैया कहे हो आज? आओ हो गोबरे पूत। गोबरे भैया का लड़का, ये बताओ, कुछ देखत सुनत हो भैया? हाँ, देखित है, सबे बैठ है, बोलत है, बतवात है, सुनित है। ई नाई कहित है। फिर का था देखत सुनत? हम कहित है जैसे कुछ नाउत वाउत हो। हाँ, नाई थे, लेकिन निकालित नाई है। मरि गयो, ई नाई कहित है साहब। ई कहा था। बैठा है। हम कहित है कि कुछ सोखा ओखा हो। हाँ, हाँ, चोखा है, लेकिन बिचवा में धोखा। हे भगवान, ई नाई कहित है भैया, हम कहित है कि मने कुछ ओझा ओझा हो। हाँ, एक्के मननगर के बराबर में ओझा ना भाग गए, ना सक्कूपुर के दाढ़े ना गए। नदिया के दाढ़े ना आवत। हाँ। ही आओ। तू न समझ पाई हो। हम कहित है कि मने कुछ झारत फूकत हो। तब काहे नहीं कहो, 40 गाँव काका लिया, 42 गाँव बड़का दादा लिया, 84 गाँव बुढ़िया दीदी, 85 गाँव हम पूजे हैं। हई रे हमार मैया रे। यही बड़े भारी पुजारी हो। तोरे घरा दैया मैया काहे खोट? भैया, दैया मैया काहे ना हो यार, मेहरारू क हमरे तबीयत खराब है। तू कहत हो कि मने हम बड़े, हमार आजी अत्ता लिहा, हमार बाबा अत्ता लिहा, हमार बप्पा अत्ता लिहा, और उतना तू पुजाए। भैया रे, हमरे मेहरारू के तनी, अरे, पेट से है यार। कितके बेट, फरुहा कुदारी कितके बेट? अरे बाप रे बाप, कैसे पागल से पाला पड़ गया। नहीं, साढ़े कहा था कि बेट है। ई नाय सरपंच। हाँ। हमार मेहरुआ दुई तरहन से आए भैया। दुई तरह, एक तल्ला उतार दो, खुदे हल्लुक होइ जाई। मरी नाई गयो तू और नाई मरी गई। कहा था कि दुई तरह। ई नाय कहित है, कहित है कि हमरे मेहरुआ के कुछ पाँव गरू है। पाँव? गरू है। गरू है, ज्यादा गरू है। गाँव बढ़े ना है, रंगा मार दे, हल्लुक होइ जाए। अरे बाप, कैसे पागल से पाला पड़ गया दादा, जब मुँह पगलाई छे। वो ससुर चलो, मैं तुका मार डालूंगा, अब मैं तुका गाड़ी दे। काहे? हमार मेहरुआ पेट से है, पेट से। पेट से? नाई समझो, नाई समझ पाए? वही का? कुछ लड़के बच्चन मामला है। ये तब काहे नाई बतावत है? ऐसा करो, लाओ चाहे सीधे तर के राखी ले आओ और चाहे ले उमड़ा लो। हम तो बहुत परेशान, बहुत चिल्लात, बहुत रोवत है। दैया मैया करिहे तो वो हमार